सब पर है, अपने सबके यहीं बैठा रहा जाए, यहीं गुजारा करा जाए, जैसे भी गुजारा करे बा, अब का बताई। का करा जाई? हाँ। अब बेटउआ पुछहू ना आए हमरे, तुम दोनों जने से काव करत है, कहाँ है, कैसे काव है, कुछ पता ना है बा, अब काव कैसे होई, कुछ समझे में ना आवत बाटे। हाँ, अब ये करा जाए ना, बेटौनी यही लगातार उनके फोन ओन करा जाए। जमीनिया के ताई यही बेटउए हमार, इहो जान ले, जमीनिया हमरे न तोहरे नाम बा। हाँ भाई, तो हम जिंदा है ना। हाँ, अबहीं हम जिंदा है। हाँ। दो जने हियाँ बैठा। अरे बचवा, का बताए, हमहू दोनों परानी का, बुढ़िया बुढ़वन का हमार बेटवा घरे से भगाए दिए, और ठंडी वंडी बहुत होत बा। इहे आपन छान छप्पर, इहे पेड़ के पौधा है, इहे छान छप्पर बनाए ही। कहाँ जाई बताओ बचवा, तुहिन बताओ, कहाँ जाई अब दोनों परानी? बूढ़ होइ गए ही, ये उम्र में कुछ कही ना सकित कहूँ। और कहाँ से आवत हा? घर ही से आवत ही, भगाए दिए बेटवा। हे, यहीं बाटे। कौने गाँव में? यहीं 1 किलोमीटर परत है मचलपुरवा, कहूँ कुछ नाम बोलत है मचलपुरवा, वहीं बा हमार। जानत है ना? हाँ, हाँ, सुने तो है ही मचलपुरवा। हाँ, वही गाँव खई दोनों परानी। अब बताओ, ये उम्र में हमें बूढ़ बूढ़ का। ई केतना दिन से भटकत हा तोरे? अरे, आज होइ गए, 5-6 दिन होइ गए बचवा, और क्यों अब तुहिन तो आएगा। एकदम गए रहे ना गुरुद्वारा में, खाना वाना खाए ही, अब बाकी का कहते वैसे दोनों परानी का कहत बाटी। खाना पानी ना। तो आज कुछ खाया पिया कि ना सबेरवा से? नाही, अबहीं तो बचवा कुछ ना खाए पिए ही। अब बताओ, कुछ मंगाए देते बाबू तो बहुत बढ़िया रहत, दोनों परानी खाए ली। या लड़का बच्चा तोरे केतना है? कै ठी है? हमें लड़का दुई बेटवा है, दुई बिटिया है। बिटिया तो अपने घरे चली गए हैं। अब बड़का बेटवा ससुर कुछ बहुत बड़ा हरामी बाटे, उहे निकारी, छोटका बेटवा ठीक ठाक बाटे। अच्छा। उ तो कहिस भैया न निकारा, लेकिन वो बड़का बेटवा बहुत हरामी बा। तो का करत है लड़को तोहार, कुछ करत वरत है कि ना? लड़को कुछ नाहीं करते, एक ठे छोटका लड़कवा बा, कुछ काम धंधा करत है, बड़का लड़को ये खेती बाड़ी संभारत है। अब पता नहीं का बाबा। बुढ़ऊ, ये काहे ना बोलते हैं, ससुरे बड़ा हरामी बाटे। खाए के ना दिन निकाल दिन धरा से। तुहिन बूढ़ा बताए दा, हमसे काहे पूछे, तो तुहिन बताए दा, हम तो बैठा है, हमें एक तो ठंड लागत बाटे, तुहिन बोला बतावा फिर। अगर लायक होतिन तो ससुरे घर से निकलतीन। अब जरूरी बा पूरा घर के ढंढोरा पीट द्या? अब निकार देबा तो का करी हम? बेइज्जती तो वैसे होती है। तो फिर बताई दे, फिर और बेइज्जती हो, और का बताई? बेइज्जती सारे करावत हा पूरा, निकाल दिया जोर की। तो दोनों लड़के तोहार घर ही रहत है? एक ठीक काम वाम कहूँ करे जात है। एकवा काव करत है? एकवा सार उहे खेती बाड़ी संभारत है, इधर उधर लफंडई करत है और का। तो आई ना देखे कि अम्मा बाबू कहाँ है हमरे? तबे तो बचवा बतावत है, आए होती ना वहीं तक तो 4-5 दिन ते दोनों भटकत है, दोनों परानी हरी द्वारी, तबे तो कहती दो चार कुछ लेके आए जाते, दोनों परानी खाए ली, ठंडी वंडी बहुत होत बा, लेकिन का बताई हम, कैसे कहा जाई। अच्छा, लड़कवन के नंबरवा बतावा, हम टाइम बुलाई, कहाँ नंबरवा जाना था? हाँ, नंबर वंबर कुछ कुछ याद बाटे। मिलावा तो। ला, नंबरवा बतावा दादा तो। नंबरवा, हाँ भैया, ये मोबाइल जानत है भैया, का भवा है, का बताई, हमार छोटकी पटोहिया बहुत महात हमें दोनों। हाँ, हमरे बुढ़ियो के महात है, हमहू के महात है। कहिस बाबू हो, ये मोबाइल लेते जा, संझा सबेरे चुप्पे चुप्पे बात करब, लेकिन हमरे बेटुआ के फोनवा लगावा, का बताई। कौने नाव से बा एमे? का नाम बा तोरे लड़कवा के? लड़कवा नाम बा, वही में लिखा भैया, सेव होए तो होए, नहीं तो बूढ़ा तुम्हें याद बा? नहीं। नहीं, तिलक राम के नाम से होए ना? हाँ। हाँ। भैया देखा था ना। जब लगाओ। लगाओ भैया। भैया बहुत ठंड लागत बा। हेलो। के भैया तिलक राम? अरे भैया, हम इहाँ तिलक कुरोस बोलत है। हाँ, यही दुइ जने तोरे बाबू हैं का, घरे से इनका काहे के निकार दिया भैया, यहीं बैठा है, भटकत है, जाड़े में है। कहाँ बाट्या? अरे चला आवता 10 मिनट ताई, राजू नहीं के। वही कुछ बतिया। चला आवता भैया, यही 10 मिनट ताई। कितनी देर में? अच्छा ठीक बा, आवा। अरे वो आवा, यहीं बैठा है, बगिया के लगा भैया। ससुर के नाती ना आए, जहाँ बुढ़िया बुढ़वे के नाम सुन ले ना आए भैया। आवत है दादा, आवत है, कहता है 15-20 मिनट लाग के। आवत है? आवत बा हो बूढ़ा, आवत बा ससुर, देखा का हो, आवत बा, आवे दे, देखी आज का हो। आवा भैया, तिलक राम, आवा। का भैया, का हाल बा? का हाल बा का? देखा है, तोरे बाबू, अम्मा बाबू है नहीं, यारी वारी भटकत है। तोरे सबका पैदा कइ देहेन, इतना बड़ा कइ देहेन। हाँ। हाँ। ओकरी बाद तोरे तो हमें सबका घर से निकाल दिए। काहे भैया, ई काहे निकाल दे है, बतावा? बता। भैया, हम अकेले, मान ला, पैदा हमहू के हैं, हमरे बड़के भैया के हैं, तो हम अकेले कुल खर्चवा नहीं सबके देखी? नहीं तो भैया, तोरे सब घरे बैठ समझ ले होता, अब इनका बहरे निकाल दे, ये भटकत हैं जाड़े में है, तोरे दुई भाई समझ ले होता कि भैया 15 दिन हम खवाऊ, 15 दिन तू। भैया, 20 साल के पाल पोस के इनके सबका पैदा कइ दे है भैया, और बात समझा, दोनों भाई हमें 20 साल तक खवाए पियाए दे, बस हमार जिंदगी में कट जाए भैया, और का बताई? हाँ। चाहे इनके कौन हमें खियावे, चाहे ना खियावे, लेकिन सारन का इनका इतना बड़ा कइ दे, इन्हन काका सगर काका तो मैं तो कब 20 साल खिया दे होते, ए काकी, ए काकी, रोवा ना। रोवा ना बूढ़ा, रोवा ना, रोवा ना बूढ़ा, रोवा ना बूढ़ा, रोवा ना। चला, 20 साल काटे के बाद तो महीना के 30 दिन होत है, 15 दिन हम खियाई, 15 दिन वही खियाई। भैया, 15 दिन ही खवाए, 15 दिन वो खवाए, 31 दिन महीना हो तो इतना हमेशा भूखा रहा का दोनों परानी? हाँ? का करबे भैया, का बतावा? वो इतना भैया एक काम करी, ये कह सकी थी, ये टाइम हम खवाए सकी, सवेरे टाइम, संझक टाइम में खवाए दिए। अब भैया तुहिन देखा, हमें दोनों परानी को तुहिन ठीक बा। खवाए देंगे, कई पतवा तोहार बनाए खवाए दे। ठीक बा बच्चो। खवाए देंगे, टाइम हम खवाए देब। ठीक बा बच्चो, जैसे तू कहबे वैसे होए बस। हाँ। लेकिन हमें दोनों परानी खाना मिले के चाही। अब दोनों भाई इनका तोरे सबका शुरू से आज तक 20 साल, 22 साल जौन होई गए होए तोहार उम्र, इतना बड़ा किहीन, अब इनका बुढ़ापे में इनके सहारा बना, ठीक है? हम तो बने के नहीं तैयार है, हम इनका कबो कुछ ना बोले, उल्टा सीधा जौन बनत बा, जौन अपन पर, अपन करे कोई करा ना, अपन आराम से आराम करा। और नसीबे कैसी हैं दादा? और दुई ठे नातिन हईन बचवा, ठीक बा? तो भैया देखा, तोरे दुई बेटवा दुई बिटिया हैं, अब ये दिना तोहार आए तो का दशा होए तोहार, अपन तो सोचा पहले, हैं? बताओ बचवा, के समझावे? बूढ़ी बुढ़िया का है, और तोहार दिना आए, तोहरे बेटवा तोहका निकाल देंगे तो का दशा होए, सोच के देखा तू। सही है भैया, सोचा सही, जान सही है। हमार बूढ़ा हमरे ना यार, हम तो कहा थे, चला, 15 दिन हम खियाए, 15 दिन वो खियाएंगे। ये जौन 31 के कहा था, महीना बच्चा बा, एक टाइम हम खिया दे, एक टाइम वो खिया देंगे। हमार बूढ़ा हमरे नाती का, हमरे नतनी के बहुत मोहात है, बहुत मोहात भैया। ये केहू कहाँ अलग न करा जाना। हाँ, इनका लइया घरे, इनका सेवा पाती करा, जौन तुमर बची बा, ओहे सेवा पाती करा, कई दिन जिंदगी बाटे, केहू कुछ पता ना है ना। सही है भैया, केकर कब का होइए, कोनो पता ना है बा। ठीक बा, इनका लेके चला फिर। भैया, ये ठंडी में दोनों जने मर जात तो का होए? हाँ, इनका निकारा ना भैया। ना, अब ना निकारा, 15 दिन में खाएंगे, 15 दिन हम खियाए। चला, अम्मा बाबू, ठीक। चला, चला। चला। जा दादा, आराम से रह।